रहा बुढ़वा, तहुली कोई बेचारे का दाना खरती तरसाए दी। अब काँव काँव बलावत ही, कौआ खवइहैं। यक्कौ कौआ नाई देखात ही, न जानी कहाँ चला गइन। लेकिन का करें, चारी ओरी, चारी ओरी भोजनवा पावत होइहैं। बहुत तेज भूख लाग है, कहूँ केउ कुछ भी नाई देत है खाए का। हाँ, बहुत बढ़िया सुगंध है, आवत है, लगत है कहूँ कुछ खाए वाला है। अरे वाह, छप्पन भोग। हे बच्चा, 2 दिन से हम कुछ भी नाई खान, बहुत तेज भूख लाग है। तिनची अपने खनवा मा से थोड़ा हमहू के दे देतू, खाई लेइत। तू 2 दिन से भूखा हवा, हमरे बुढ़ऊ साल भर से भूखा है। आए बात समझ में तहरे कि नाई आए? जवान जट्ठा मोटा तगड़ा बाटे, कहूँ मेहनत मजूरी नाई कर सकत है, भीख मांगत तहरे शर्म नाई लागत है? हे बच्चा, हमरे ही करिहैया मा दिक्कत है, बहुत दिक्कत है। हम केहू किहाँ कुछ भी मेहनत मजूरी नाई कर सकित है। हमके काम पर रखी, लेकिन पेटवा तो नाई मानी ना, खाए के तो जरूरत लागत है ना। हम का करी, कुछ भी हम काम नाई कर पाइत है। त बच्चा दे देतू कुछ खाए ली थोड़े के। भाग जाते हो यहाँ से कि नहीं? हैं? हम अपने बुढ़ऊ सराध करित है, कौआ बलाइत है, कौआ का खवाई देब त बहिला केहू का खाना वाना दियब, समझो कि ना? भाग जाओ से, भाग जाओ। जा, बेचारा भूखान है, अयस इनके जीव पत्थर बाटे कि बेचारे खाना नाई दे सकती। कहो हे झुनझुनवा के मम्मी, दाए नाई देतू, बेचारा खाई लिए चार कवर, इतना तगड़ा भूख लाग है करे। बिना कौआ का खवाए एको अनाज हम केहू के दे नाई सकित। अहे जीजी, आज तहरहू हियाँ त सराध बाटे, काहे नाई तू बला ले जातू, अपने ही घर खवाई दियो। बड़ी आइन ही दया देखावे। जा बहिनी, ऐसन तहरे सराध किहे का फायदा? केहू दाता धर्मी होइ जाओ, केहू एक कौर खाना हम्मे खवाई दियो। बड़ी भूख लाग है। दुलहिन का जनी कहाँ चली गई, हम्मे कुछ दाना पानी नाई दी। देखी, के जाने कुछ बनाए धरे हुए। बहुत तेज भूख लागी बे। साँझी का खाए कहीं मारे बुखार के नाई खाए पान। एहो जुन दिया पिरात है, बाकी भूखिया त लागा है। का जनी काव बनाए ही दुलहिन, चली निकारी के खाए ली दुई कवर। अरे या दुलहिन, जाके देखो रसोइया में बिलरिया तना हलिका दूधा उधा गिराई दिए। या दुलहिन, दुलहिन हो। हाँ अम्मा। अरे देख का आवाजिया आए रसोइया मा, बिलरिया तनाई हलिगा ना दूधवा गिराई दिए, कहा का खिरिया बनी। अरे मोरी माई, हमही का हाली से जाके देखे के परी। पतोहन के भरोसा रहब, त बिलवा देहे, बिलवा। दूधवा पी ली बिलरिया, त कतका खिरिया बनी, अब बुढ़ऊ सरधिया कैसे होई? अरे मोरी मैया, हमरे हाथ से बर्तनवा छूट गए। हाँ, देखो, देखो, सत्यानाश, सत्यानाश किहिस ई बुढ़िया। टूढ़ा नहीं तो सत्यानाश किहू, सत्यानाश किहू, भित्तर का लीपा पोती कई का चिक्कन केहन ना, हलि गई वैसे बिना नहाए धोए भित्तर मैया, अब चली फिर हम लीपी सैती। ए दुलहिन, रतिया का खाना नाई खाए रहन बुखार के मारे, तन यह जनिया भूख लागता दुलहिन नाई रही, हम कहन देखी कुछ धरा हुआ तो हम ही निकार के खा ली, बहुत तेज भूख लाग है दुलहिन, कुछ नाई खाना पायन। अरे दादी, तू काहे परेशान भइउ एतना? हम्मे नाई गोहराए पाइउ रहा? हे बच्चा, बजिया देहन तू रहिउ नाई जानो घरा, त का करी हम? अच्छा हे दादी, चलो तू बैठो ना, हम तोहे खटिया पे गरम गरम रोटी सेक के लाइत है, दीत है। चलो तू बैठो खटिया पे। कौनो जरूरत नाई है गरम रोटी सेक के, कौनो जरूरत नाई है। ए दुलहिन, जैसे हम कही तस तू मानो। चलो फिर से भित्तर लीपा अउ सैतो, अउ खाए पिए का बनावे का इंतजाम करो। अब पंडित जी आवत होइहैं, समझू कि नहीं? अरे अम्मा, दादी भुखान ही तो। तौ का, तौ का मतलब का? हाँ? जहुलिक सराध का खाना निकारे ना दियावे, तहुलिक एक अनाज ना दिया बूढ़ा का खाए का। हो देखो गई भित्तरे चौपट अचार कई दिही। हुआँ पंडित बाभन का ऐसो बाटन खवावे खाती, त भित्तर का कुल साफ करो, लीपो पोतो फिर से। ई बुढ़िया त एतना अत किहे है, हमारे नाक मा दम कई दिहे है। 8-8 दिन त नहाती नाई, गन्हात ही जैसे सरी मछरी। आ घुसर जइहें भित्तरा चौकवे महल जइहें। बहुत तेज भूख लाग है, का खाइ ली? कुछ भी खाए पिए के नाहीं है। ए दादी, रो ना, रो ना हमार दादी, बैठा, हम तोहरे लिए ना कुछ खाना का इंतजाम कइके आइत है, बैठा। हे दुलहिन, तू ही हमें धीरज धरावत हो, तू ही हमें दाना पानी देत हो। हमार नतुआ बहुत नीक ही, हम अपने नतुअहन के साथी जान लियो, आज तक जिंदा हई। नाहीं जो हमरे पतोह के भरोसे हम होइत ना, त अब ले कब के मर मुराए गए होइत। नहीं दादी, ऐसा ना कहा। हम जानेन तोहरे बहुत तगड़ा भूख लागे। संझा क बहुत कहन कि खा लो दादी, खा लो दादी, अक्का रोटी खा लो, नाहीं खायो। अच्छा दादी, हमार बैठी रहा, इंतजाम हम करीत है, और कुछ अब्बा हम झट्टे से लेके आइत है। ए दादी, अच्छी ला बहिनी के आज श्राद्ध रहा ना, त अनही खिया से हम मांग लायन खाना। लो खा लो हमार दादी, खा लो। अरे हमार नतुआ, तू जुग जुग जिया। आज कितना बढ़िया बढ़िया खाना हमरे लिए ले आयो है तू, हमार तो आज पेट भर जाई। अच्छा हमार दादी, तू खाना खा, तोहरे लिए पानी ले आइत है। यतना आइटम ले आई हमार नतहिया, हम सोचित है कि पहिले हम कवन आइटम खाई। हे टूढ़ा हे, अबहिन बुढ़ऊ के नाव का हुआँ में अगियार नाई भय, आय, पंडित नाई खाइन, और केउ नाई खावा, आ तू चलियो है छप्पन भोग जियवे, आय, तहार एतनी हिम्मत। खा तू, खा तू, है अब्बा हम नीक का खवाई थी। हाँ? ए दुलहिन, बहुत भूख लागा है। खाइ ले दे दुलहिन, दे कर, नाहीं तो भूख के मारा मर जाबे। जब हम कहित है कि जौले बुढ़ऊ का हुआँ मगियार ना होइ जाई, हैं, पंडित ना खाइ लिहे, श्राद्ध ना पूरा होइ जाई, कौआ का ना खवाइ जेबे खुराक खाना, तलिक तुहें छप्पन भोग नाहीं मिली। एक टूढ़, एक टूढ़ हंचाओ। हमार एहसान मानो बूढ़ा, एहसान मानो। ले तोहे खातिर हम रोटी ले आन, संझा के बासी परा रहा, ले खाइ लियो इहे। हे दुलहिन, कवन मेर का हम झुरे रोटी खाइ ली? अब बासी रोटी करियर करियर भय होई, ना खा पाए दुलहिन। अम्मा जी, ओ अम्मा जी। आइ गयू तू, आइ गयू दादी का चमची। अरे अम्मा। चुप, चुप रहियो। लिया टूढ़ा, हुरो चाहे ना हुरो, हम्मे एतना टेम ना है ना कि बैठ के तोहरे हम सिफारिश करी। अरे मोरी मैया, ई का होइ गवा? हमरे दादी तो कुछ भी नाहीं खाए के पाइन। ए हमार नतुआ, तू हमरे खातिर परेशान ना हुआ। तू चार बात पावत हो बच्चा। ए हमार दादी, ई सूखा रोटी तू कैसे खाए पाइबू? अच्छा दादी रुक जा, हम तोहरे खातिर दूध ले आई थे, दूध। नाहीं, नाहीं ए बच्चा, दूधवा लाए रहू, कलिया दियत रहू अम्मा कि पी लियो दादी। आई हथवा से छेर के तोहरे लइके चली गई है। तो फिर तू जाबू दूध लावे, चार फटकार हमरे खातिर तू पावत हियो। ए दुलहिन, एक काम करो ना, इहे लोटा गिलास पनिया हम्मा दइ दियो। ई पनिया से बोरी बोरी के ना रोटिया नरमाइ लेब, त कौनो मेर खाइ लेब दुइ चार कवर। जा भगवान, एतना हमरे दादी के दुख दिए बाटे। हमरे बुढ़िया का तनी अकिल दियो, बुद्धि दियो कि अपने सास का यह मेर ना सतावे। लेकिन जवन करत ही ठीक है, हम्मे रास्ता देखावत ही, हमहू त करब उनके सथवा ऐसे। हे बच्चा, हे पानी दइ दे, रोटिया बोर बोर खाइ ली। हे बच्चा, पानी दइ दे, रोटी पानी बोर बोर खाइ ली। हे बच्चा, पानी दइ दे। हम्मे माफ कइ दियो दादी, हम मजबूर हई, तोहरे खातिर हम कुछ भी नाहीं कर सकित। हमार दादी खाए पी लिया, तिनची आराम कइ लिया। चली, हमहू का बहुत काम है, हम अपने दादी के कायदे का सेवा संगी रहा नाहीं कर पाइत, अपने बुढ़िया के जाती। हे बच्चा, हे रोटी दइ दे, पानी दइ दे, बोर बोर खाइ ली। हे बच्चा, रोटी दइ दे, गिलास में पानी दइ दे, बोर बोर खाइ ली। नाही, नाही, ऐसे नाही होइ सकत, नाही होइ सकत। अरे बाप रे बाप, हमरे मम्मी के भूत आइ गए है, भूत। दखिनहवा, या दखिनहवा। हे बच्चा, रोटी दइ दे, पानी दइ दे, बुअर बुअर खाइ ली। हे बच्चा, रोटी दइ दे, गिलास में पानी दइ दे, बुअर बुअर खाइ ली, अघाइ जाई। दादी, दादी। हाँ? ए हमार दादी, हमार दादी कहाँ गई, हमार दादी? ए मम्मी, ई तुहै का होइ गए मम्मी? अरे बहिनी, ए दखिनहा, का होइ गए, तक का होइ गए? अरे दखिनहवा, ये हमार जिज्जी का बताए, हम तो अरे आज ही भूखी आई, सूखी रोटी, अउ गिलास में पानी मांगत ही। वह उनका शब्द हमरे कनाम गूंजत रहत है। अरे हे महारानी, चला पंडित जी आ गए, उनके खाए पिए का इंतजाम कराओ, चला चली का। हाँ, चला अम्मा जी, चला आइत है। ओ पंडित जी, लियो पानी, तनी हाथ गोड़ धोइ लियो, आ चलो हुआँ मगियार कइ दियो, पूजा पाठ कइ लियो, ओकरे बाद भोजन तैयार है, चलो बैठ के पाओ भोजन। अब पता है पंडित जी, भोजन माने 56 प्रकार का भोजन हम बनवाए, जौन जौन हमरे बुढ़ऊ का पसंद रहा, सब कुछ हम बनवाए। तो तनी बढ़िया से मनाए दनाए के अगियार कइ दियो कि जने हमरे बुढ़ऊ के आत्मा का शांति मिल जाए। हाँ पंडित जी, लोग कहत है ना कि पितरन के आशीर्वाद से घर मा बरकत होत है, होत है कि नाहीं पंडित जी? हाँ, हाँ, जजमान, सही बात है। पितरे आशीर्वाद दीहैं त घर मा बरकत होई, बस परिवार सब खुशहाल रहिहैं, सुखी रहिहैं। जे हमरे बुढ़िया दादी हिन, उनका एक गिलास पानी नाई देते, एक खुराक खाना नाई देते, कहो दादी, कैसा परिवार खुश रहिहैं? हाँ? दहिजरू के नाती, तू हियाँ का करे चला आयो? भाग यहाँ से, भाग यहाँ से, भाग। काहे दादी, जब सच्चाई बताई तो तोरे मिर्ची लागत ही? ई का कहत हो बेटा? हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। हम बताए थी पंडित बाबा, हमरे जे दादी बाटी ना, ये बहुत गंदी हिन, बहुत गंदी हिन। हमरे जौन सबसे बुढ़िया दादी हिन ना, हमार आजी दादी, वह भूखी रह जाती ही। ये हमरे दादी ना, इन्हें खाना नाहीं देतिन बेचारो कहिया। हमरे मम्मी हिन ना, वह चुप्पे चुप्पे खाना खियाए देतिन, त ए हमरे दादी ना, हमरे मम्मी का बोलत हिन, गरियावत हिन कि बुढ़िया काहे खाना दे देते हो, बुढ़िया गंधा थी, बुढ़िया ऐसी ही, ऐसी ही। हमरे मम्मी ना, हमरे बुढ़िया दादी खातिर रोवत हिन, कहे बेचारी भूखी ही, प्यासी हिन। अरे जजमान, ई हम का सुनित है? जे जिंदे ही बेचारा उन्हें तड़फावत हो लोग, आ मरे कहिया पकवान खियावत हो। अरे पंडित जी, कउनो नाई, ई लड़का है पागल, एकरे दमड़ी का तमीज नाई बाटे। कैसे का बोला जाता है, बात करा जाता है, कुछ भी एका जानकारी नाई है। एकरे बात पर ध्यान ना दिया जाए, ले जाए, पनिया ले जाए, हम भोजनवा तैयार भा बाटे, मंगवाइत है। चला ठीक है, यजमान कहत है तो हम अगेरिया कइ दीत है, भोजन कइ लीत है। ए पंडित बाबा, ले, ले भोजन करो। अरे बाप रे बाप, ई कैसन मजाक है? अरे ए दुल्हनिया, तोर दिमाग उमाग फिर गया है का? 56 भोग बनवाना है, तई हाथे में सूखी रोटी लेके आयो है, हमार बेइज्जती करावत हो, नाक कटावत हो हमार। लेके जा का, जा का लेके भाग। का भा सासू अम्मा, ई है सूखी रोटी, हमार बुढ़िया आजी रोज खाती, रोज खाती। एक गिलास दूध दे दिया, तो उहो तू हाथ से छोर ले जाती हो। कहते हो कि मने बूढ़ा दूध खइहैं? बेचारी हमार दादी पानी में बोर बोर के कौनो मेर के रोटी खाए लेती ही, तब पंडित जी काहे नाही?